आई देखी केउ देखात बा नाही उनके घरवा। जाई देखी त कुर्सी उर्सी बड़ा धरब, मेहमान उहमान त नाही आई रहेन। तो मेहमान त आई रहेन, गएन सब। कहत रहे तोहार दुलहनिया नाही बाहिन? नाही, घासे गई है ना। अब हमके परमई के बोलाए रहिन। तू अबहीं कहत हऊ, बताओ तो है 3 बजे आवे। तब जानत हऊ, गाहकी मिल जात हन, हम हो के जानू। तब उनके दू ठे गोरू राखे हैं, घासे गई हैं। त्योहारे को नाही या त्योहारी उहारी मिले? अब देई तब हमार लड़किया गोझिया खानन, बताओ का देई, दाना ओना रहे, आऊ आने दिना ले जाऊ, आए सामान लिए त आपन आऊ ले जाऊ। चल अच्छा, वो जनऊ बाय, दाना जब देख बाय, त हम दाना पानी आज तब ना लेबै। हाँ, मती तब लेबू, तब। आऊ त अपन लेबू, सामान ले, अपन लेबू। चला ठीक बाय, तब जाई देखी उनके ओरी त। हाँ, जा देख। गए वो नाही मिलिन। का बहिनी, सामान वामान लेबू? बहिनी, लिए चल, आने दिना आऊ ले लेब बहिनी। कहाँ पाइप लग जात हऊ? जाते खेत भर आई। अच्छा, कतौ हमार बोहनी नाई होता, हम जहाँ जात है, तहाँ फिर फिर आवत है। केहू जानी सामान नाई का करी बहिनी, अब जाते खेत भर आई, अब कैसे ले? अच्छा, बतावा, हम निकरी है कब का, केहू जानी नाई, ओहर चली जानी। तब आगे आई होतू तब लेहे होइत, हाँ? बतावा, तब चली देखी पतरका उतरका कोरी देखी। हाँ, जा पतरका उतरका कोरी देखा, उन सब लेबे होइत ले। तब खेते में बाबा जात है। तब बहिनी तू सामान न लेबू, जाके पतरका कोरी देखी तो उनके ओर जा देखा पतरका ओरी से लाइन बहिनी। पता न हो सभी ले हाँ, का चमेली लेबै हो में हई ले ही। तो जा तो अपन खेत भरे न लेबू तब। हाँ बहिनी। चली हम अपन जाए देखी उनके ओर। अरे हरिया गंगवा में घूम जा, जाए, जाए। कहो चमेली नाई देखात हइन, पता नहीं चमेली कहाँ गई हइन। चमेली हऊ? ए चमेलिया, हम लाई कैसे बहिनी डोलत है, बोलाए कुल जानी, केहू जानी पता ही जता नाई चलता है। का चुड़ियाइन? का था ऐसे बोलाए रहो, सामानवा लेबू? लेबे त रहे सामान। तब चला लाई लेबू कि संझा भई जाता तब का लेबू रतिया की? चला तब आवा उतारा। केर उतारी? चला ही उतारा ना, जहाँ तोहे बढ़िया पर है, चाहे दुआर में ही उतारे। आवला थोर के है, थोर के देखा रे, जौन लेक होई। नहीं, है ही आउ तू, यहाँ चिक्कन बा, बढ़िया बा है। हुआ? हाँ। तेरा सब सही है, बढ़ जात का करे, हम देखा चुड़ियाइन है, जानत हऊ हम अछूत मनई है। चला ठीक बा, अब तू दूसरा बिरादर हऊ। घरे में जाबत पानी छिड़के लगबू। हाँ, सही में तो पानी तो छिड़कब तो है। उतार, उतार। और तू सभी भेड़ी, भेड़ा, खसी, बोकड़ा कुल खात हू, तो पानी ना छिड़कबई? चला बैठे। बैठे। का का लेहे हऊ? बहुत सामान लेहे हई। सब निकाला देखी। हाँ, बहुत सामान लेहे हई और पतरका बोलाए रहे नी। ओनोहक लगवा गई हुई तो दुनो जन गोहराए हो तो संगवे हमार उठा वो संगे लाई दे ले जाते। अरे दे तू पहले हमके ले। हे देखा जौन तो ले दे देखत रहे। अब हाँ कहबू कुछ चोराई लिहिन तब? नाही ना कहबै, हे देखा बढ़िया बढ़िया कुल सामान ले, हे जानू। हे अरे मुँह धोवे के काम ना है ना, मुँह में बस मार दे, मुँह पोंछ के अपन ओथा कैले, सज बज ले। चला ठीक बा। हे कुल देह थम लगावे वाला हवाई, हे सेंट मारे वाला हवाई। देखो कुलिया जवन बड़ा बड़ा लेहे हो, जैसे जना बभनाइन बभनाइन लगई। ऐसन बा, अब टुकली चमेली जानू, जैसन गहकी हैं, जेकर मुँह बड़वार बा, केहू के मुँह छोटवार बा, जैसन जेके पसंद बा, तैसन अपन ले दे। ई जानू, हाँ? हमइ ला नाहीं बा, हइये रच के बा, है छोटवार। चला, ले लू। ई छोटवार बा, है ना, ले कोई ले ले, चली देखी, ओनहा कोरी का का लेबू। बड़ा बढ़िया गुरिया उरिया लेहे हऊ। हाँ, लेहे है जानू, गुरिया उरिया कुल ले चली थे। हे सोने के हऊ का? नाही, जौन रोल गोल फैला बा, सोने के नाही हवे। भाई, सोने के दइया ला खाता, बढ़िया बढ़िया बा, जौन लेके बतावे। चला ठीक बा, तो हे का हवा लेहे हऊ? एके ना, ऐसे देखा, ऐसे मुँहे मार लेबू फुर्र से ना, देखा। अच्छा, मुँहवा उहे धोवई वाला हवे। पानी जरूरी ना है, बस मारे, पोछा अपन सुथा करे। चला ठीक, सजा बजा। चला ठीक बा, है। और ये क्रीम हवे? हाँ, ई हाथे गोड़े लगावे वाला हवे। नरम होई भी ना? नरम होई भी ना बा है, तब अपन। अब तो ठंडी बीतई वाला बा है। हाँ। यही सेंट ले आओ। सेंट ले आई, जैसे संझा के अपन कखौरी सखौरी में पसीना उसीना भे मार लेबत गमकत रहे ना। अच्छा, दादा, तहार समनवा देख ले। तब देखत का करे बिगाड़त हऊ? आ, तब का भाई, तब बेचे आई हऊ तू? तब देखिए ना, कैसे सामान ले? नहीं। तो लेब ना, जब पसंद रहे तब लेब ना। जौन लाई अब चूड़ी उड़ी ऐसे पसंद रहे तब ना लेबै। ऐसे ही इनका सामान लेबै। देखो, एको केरो बहकन पावै। नाही ना बहके। कितने के देत हऊ? ए, हाँ। ई 200 के। 200 के? तब। कुछ कम ना करबो? नाही, कम ना करबै। कइ दे कम चुड़ियाई। का कम कइ दे? 100 रुपया के दे दे। 100 के देबू, इतना छोड़वाबू तू? हाँ। नाही, इतना मत छोड़ देबू, तब अपने गाहकी हऊ, तब आबू, तब सामान उमान लेब, ना छोड़बू, तब कहाँ से लेब? चला, 20 रुपया कमाई दू, 10-20 रुपया। अरे, 50 रुपया, 150 के दे दे। चल, अच्छा, 150 के ले ले। हाँ, चलो, ले ले, ठीक। ई पसंद होइ गया बा भाई। हाँ। और ये हमें नहीं जमत एक। तो नहीं जमत है तब धई दे। हे मेहंदी ले आऊ का? हाँ, मेहंदी वेहंदी कुल बेचित है ना, का का घटा, कुल सामान बा, जवन सामान कहबू तवन देबै। चल अच्छा, मेहंदी एक ले लिहा तो है। हाँ। हे? लिपस्टिक हवे बढ़िया लकी, 300 वाली। अच्छा। तब? 50 रुपया के ना देबो? अरे, तू कैसन बतियावत हू चमेली? 300 के लिपस्टिक, तू 50 रुपया के बताई दहू है। तब ऐसे तब आई हो ग्राहक आन ले जौन भाई तब। नाही तो का हम घरे से अपने से लगाउब? तो यही तो 5 रुपया क होए। अरे बाप रे, 25 रुपया वाला 5 रुपया का जवन हमें गाहकी मिला है। 10 रुपया के मिलबे करत है, 10 रुपया स्टोर पे चली जाए तो 10-10 रुपया के सब सामान लेके चली जाए। 10-10 रुपया के जा। हाँ, तो जा, जा, स्टोर पे जा, भला अपन सामान लेके जा, कुछ तोहार न लेब सामान, जा लेके। आई हो। दहर ओकर पैसा जवन ले आओ, ले देख जाई, जाई देखी पतरका कोरी का करत हन पतरका। के है चुराई ले का मन कहत है। अच्छा धया दू कहत है। चुराई ले। सुन गए, इधर पहले हम सुन गए आए हैं। चुराई बहनी है ना, चुट्टी नहीं दिखात है का? चुट्टी नहीं है, जब ना उधार करबू तो जब रहल अपन लगे के जा जवन भाई। चला उठावा। तब पैसा तोहार कैसे दे? पैसा तो हमर घरे नाही बा, पैसा बा, में बा, मोबाइल में बा, अब कैसे दे पैसा? चला मोबाइल से मार दू। मोबाइल से मार देबे? हाँ, मोबाइल तू लेहे हो बड़की? हाँ, लेहे है। लेहे हो? तब, चल मोबाइल से। चल, अच्छा, मोबाइलिया घर में बा, हम चल। हाँ, जब मोबाइल से मारे, मोबाइल से। अच्छा, जा तू उनका पतरका कोरी जाबू ने? हाँ, उठावा तब हम पतरका ओरी से लौटू, तब हम तब से भरे में मोबाइलिया लेहे रहबे, तब और लौटू, तब हम तोहरे में मार देबे। अच्छा, चला। हाँ, चला, चला, हमार उठावा। हे मेहदिया ना बताओ कितना खवाई? ई 10 रुपया वाला। 10 रुपया वाला। चल, अच्छा, ठीक बा। अब पुलिम थोड़ा हुआ, वो वैसन बा है, धरा, उठावा। चला, ठीक बा। लगी जा। चली देखी त पतरका कोरी। चली देखी त पतरका कोरी, मिलथिन पतरका कि नाही, वो कतौ कारे धन्हा त नाही गई हैं। चली पता लगाई। पतरका हऊ? ए पतरका, पतरका। का हो चुड़ियाइन? अरे हम आई है कबे, तू हमका देखी देखात नाही है। कऊ दिन सामान वामान लेबू? हाँ, सामान लेब। कऊ दिन के जोहत ही, तू अउते ही नाही हऊ, पता नहीं कहाँ बिजी हऊ। ठीक बा, हे दा हमें बैठे का चाहिए कुछ ऊंचगर। हाँ, ला, ला, बैठ जा। तब। आजकल केहर गई रहू, देखात नाही रहू, आवत नाही रहू, जोहत रहे। आवा तब। कऊ दिन सोचत ही चुड़ियाइन आवे, आवे। अब जानत हऊ, कारे धन्ना टाइम बा है, यहाँ समय जानू। हाँ, कारे धन्ना का टाइम बा है, त का करी, का लेबू? दा देखी सामान वामान कैसन लेहे हऊ। अब जब जमे तबे न लेबे, अब पहिले तो ही बता दी का लेबे। हाँ, ला खोल दे है, अपन देख ले। अब देखे में पसंद होए तब लेबे। देखा, देखा, बढ़िया बढ़िया सामान लेहे है। हाँ, देखत है, अब जब पसंद हो जाए तो ले लेबे। हाँ, देखा अपन, देख हाँ, देख ले। देख ले। ए, बुड़ुरिया हमार उही बा है, मुड़वा पे। बड़ा बढ़िया बढ़िया तो लेहे हऊ चुड़ियाइन। या देखा, कितना सुंदर सुंदर बा है, एहन 200-200 के, 150-150 के, जैसन कंगन बा तैसन पैसा दाम बा। 200 के? नाही, 150 के। और कम लगाई दे तू चुड़ियाइन। अरे, तू सभी जब आप गाहकी आने ना, तेना हिसाब के कमाई के चाहे। ई 50 रुपया का बाजार में जाबू ना, 50 रुपया मिलत है। पतरका, तू कैसन बतियावत हो? अरे चुड़ियाइन, अब जाए हमारी के जाए बाजार, नहीं तो हम जाइत ना गोपीगंज लाई रही 50 ही में। तो आज जाके अच्छा चुड़ियाइन बाजार नहीं जात हन गोपीगंज। हम जात है बताओ, गोपीगंज जात है, आवत है, भाड़ा किराया। हाँ, आजकल गर्मी के मौसम बा है, बतावत। सही का, तू भाड़ा किराया तो लगते बा, का करिए? हाँ, लागत नाही ना, देख ला, चला कम कई देब ना कुछ बार। चला अच्छा दे, का सही से लगाई देबू दाम तो लई लेबे, अगर लई ले, 120 रुपया का अच्छा लई ले। चला अच्छा, अब कम ना करबू? नाही, बहुत कम, हाँ? 100 रुपया का 20 रुपया और छोड़ दा। हमका सिधवा जान के चुड़ियान के तू सभी ओथा करत हुआ। हाँ तो चला अच्छा, ई ले लेत है चुड़ियाइन। हाँ, ले ले। देखी नाप ओप। नाप तो बड़वार है, दिखात का? हाँ, चुड़ियाइन बड़वार बा है हो। तोरे भाभी वो भी के होए, दूसरे के रिश्तेदारी में ले खुद भले लाई ले, और तोहरे तो बड़ दिखात का? चलो देखत ही, हमरे चाची के हाथ बड़वार बाटे, लई लेत है यहीं बिना। हाँ, जैसन तार चाची, हम तो तोर चाची के देखे ने, कब हमका देखा बुढ़िया चुड़िया। हाँ, सही कहत हऊ। लाई ला, देखा बढ़िया बढ़िया सामान कुल लाई आई है, जौन जौन लेके होए। देखा। ई रोज वाटर? हाँ, और का? मोह के मार तो फर से मोहे में दन से पानी जरूरी नहीं है। हम ही लेबे, हमार खत्म हो गया बाटे। तब मोहे जरूर। धोए के मेकअप करी। धोए के दन से मेकअप कई ले अपन। ई कितने लेबू? दाम देखी त। देखा दाम। अरे रचिरा छूट कई देब और का? अरे दमवा देखाई दे, जौने तब न तोहे बताई। गाहकी लोग अपने दाम कम के 82 रुपया खवाए। तू ऐसे जटबू का बहिनी? अरे चुड़ियाइन देखा ना यार, लिखा देखा, या देखा, देख ला। चल अच्छा, 10 रुपया कम दू, ले ले। चला, कम लगाई देबू 10 रुपया। हाँ, 10 रुपया कम लगाओ। चला, या दो ठे लेहे है और देख ली। हे, सेंट लेहे हो का? हाँ, ई सेंट लेहे है, एके साज बाज ले, जैसे अपन आजकल असीना पसीना भय बा, यहाँ का खौरी मार ले, यहाँ का खौरी मार ले, एके मार ले, आ? हम लेबै। एके सेंट मार ले, ऊपर मार ले, जौने गमगमात रहा, सैया जी आवे लम्बा से देखे, कैसन गमगमात है, सैया जी मस्त हो जाए। सही कहत हऊ। तब? आजकल पसीना होत है, महका गन्हात रहत है शरीर। ले लिए सेंट वो। चल। ई ले, ई हाथे गोड़े में लगा ले, एकदम नरमाई जाए। अब ठंडी चली गई, के ले जाए दना लेबै। आ? ई अब ना ले। ठंडी जाए वाली के ले अब। अरे ले ले, बढ़िया बढ़िया जौन जौन सामान है, देखत है, क्लीचर है। अब तो पसीना हो जाता एक ठंडी जनी कहे रे पैसा मारे बदे कि मोबाइली में मारिन कि नाही, अब चला कहाँ जाही गाहक हईन। और सुनिए लिपस्टिक विपस्टिक। ए पतरका। का हो चमेली? पतरका हऊ? का हो? चलबू घासे? अरे बहिनी, अब संझा घासे जाबे का? अरे बहिनी, चल तू हरियर मार भव से और में चली दना सुपार के लेके आई नोच चोच के। अरे चुड़िया नहीं है, अपन ले ले, अंधियार हो जाए, हम ना जाबे। बहिनी, जवन बच्चा आ रही, चल देखा, ई केतना बढ़िया अरे बहिनी, तू सामान ऐसे, तू तो बजा, घासे घास करे हो। हम तो गाड़ी वाड़ी लेके आए, हम का चली जवन बहिनी पतरका के बुलाई ले चली, घासे चली ही। चल, अच्छा, सामान ले ली, तब चली। हाँ, चला, तब चली। हमहू देख ले का सामान तब से। देख ले, देख ले। हमारा वाली देखा? गई नहीं जानू। तोहरा वाली गई रही? बैठा, हाँ, अच्छा, बैठा। चला, बैठ जा। मोबाइलिया मारू पैसवा? नहीं मारे, नहीं मार देत है। मार तो देखा। हाँ, घास भी हमका जाली देख देख लो के। इतना बढ़िया बढ़िया सामान है, दुई सामान है, लेहरन रहन चमेली। कैसन पैसा मारत हइन हो? मोबाइल में। लगे नहीं रहा ना यार, मोबाइल में पैसा मारत हैं। कहाँ चुड़िया लेके आई है? ऑनलाइन देही। ऑनलाइन देही, तब। अच्छा। तबे कभी कैसे मारत हइन पैसा, मार दे, मार दे। चला, मार दे, नंबर वंबर बताई दे और मार देही। ए चुड़ियाइन है, कितने देबू? हाँ? तू तो खुदे जानत होबू कि कैसा सैया जी लेके आवत हन, केतने के परत, केतने के नाही, तो मालूम बा। का? पैसवा जमा बता, मार देई। मार। अरे सैया जी ना लिए, सैया जी ले आए थे, तो वो तो हंसे ले आइत। हाँ? सैया जी कुछ लेबे नहीं करते हैं। देखा, मार दे, चला। चला, ठीक बा, है, मारू? हाँ, चला, ठीक बा। नंबर तोहार बता, मोबाइल में ही मारे, तोहरे ऐड करे है। हाँ, तब तो तोहर पता ही नहीं ना, हालत। 65 रुपया का भाई। आ? 65 रुपया का। आय मोरे दल्ला, तू चुड़िहाइने के जटाई के हाउ बहिनी, उ 200 के बतावा, फेरे लवली हवे, कैसन तू बतियावत हऊ? अरे मोरे बप्पा रे बप्पा, कितना महंगा सामान लेथिन भगवान। देखा, बतावा। अच्छा, सामान लेके मन नहीं करता ही। बहुत महंगा ई नाई देखत गबई नाई करू, लड़कियन वाला, जेकरे लड़किया कोरा हो, नगर नगर चूड़ी लड़कियन लाया, देखा। हमारे बन्नी ला बा चूड़िया। देखा, देखा तो कितना बढ़िया बढ़िया सामान ले है। हमारे बन्नी ला बा, इन्हें ले ले पतरका। हाँ। हमारे बाप का सब कंगन आ, ई चूड़ी, और हमो ले ली का आपने बन्नी बिना का खे? ले ले। ये बताओ कि तू ले ले, पर वाली की तो अच्छा मिख ले लेत है। तोहई सबके हम का कही, इतना बढ़िया बढ़िया हम सामान ले ले आई है, तोहई सबके पता ही नहीं चलता है। ई कितने के देबू चूड़िया? हाँ। चला भाई, कौन? साहब, ई वाला। फट फट गया। ए, 10 रुपया वाला है। चला, अच्छा, अपने बन्नी के खिलाई लेत है, चला। तो रोए अब, हाँ। आपन भैया देखा, आपन धरे जा, जाओ सामान। ये चूड़ी कितना के देत हऊ? एक ही चूड़िया नहीं ले लेत है, फिर अरे, बीट हवा, बीट। हाँ, जाना था, बीट है, तो कितना देबू, कितने के देबू? हाँ? बताबू कितने का दाम हम? एक चूड़िया नहीं ले ली? ले ले। ई बीट हवा, का बोलत लगाए के एकर दाम अगर सेट लगाबू, हाँ। एक दर्जन कम से कम 80 रुपया। तो ये 80 रुपया के दर्जन मिले। तो ये मत चुड़िया भाई, और कंगन ना लगे। हाँ, उहे मतलब जब लेबू तो हम दई देबै। ये चुड़िया है, कितने के देबू हो? 200 के। चला काम कई देबै। अच्छा, 150 के ले ले। हवा टाइट हो जात इनकर, हाँ। पैसा सुन के। नहीं, हवा नहीं टाइट हो जाता है, हवा काहे टाइट हो जाए? तब देबू नहीं वाला? ले ले। इससे बढ़िया भाई दुकान पे चला जा, बढ़िया बढ़िया सामान लेके दू ठे बा है, देखा हम इतनी बेला जाब ना, एक जनी ई ले ले, एक जनी ई, एक जनी ले ले। रोज जात रहत है ना, रोज जात है बाजार, कहाँ से जानू? हम अही नहीं जाई, कहीं तो खा जाई। ई नहीं, मेहरारू का मन से दूसरी चीज मंगावई? तो कही थे ना, कही थे मनिहाई में आवत ही दुआरे जानू, कही थे कि लाल हमके कहत रहे, आज बाजार गा हैं, कहत रहे के पसंद न करना है, अपन हाँ, तो कहत रहे, हमका ज्यादा पसंद कर लेते हैं। हाँ, हमका ज्यादा जरूर मनिहाई में आवत ही दुआरे, तब हम कहा, हम लाई लेबै। एके जहाँ जहाँ जरूरी बा, कखौरी हवे, कखौरी में के बार छिले जाऊ, और जहाँ तरे ऊपर बा, एके छिले जाऊ, दुनो जनी लाई ले, जानू कि नाही? तब जनी तोहर हमके है, यही दई दे है। तू कौन लेबू पतरका? हम ना ले, हम रखे है यो, बहुत महंगा देत हो। बाद में ले ले। रुपया खवई? चला, पैसा का पूछबू, दाम लई लेके अच्छा, पैसा का पूछबू? चुड़ियान के जटे, जटत मत जट जा। तो हम तोहार गूगल से मार देबै ना, हाँ, अरे, चुड़ियान के तो मारत हऊ, तू सही भट्ठा बैठाए देबू कि गूगल से मारत हऊ। ए, हमार शीशा एक फूटा रहा यार, एक शीशा। अच्छा, जा भाई, जा बाजार में मार्केट ओर्केट करत के कुछ लेत देत के जाबई। तो एक्सपायर हो गया बा बेटवा एकर? तब हो? नाही हो, देखा। देख तू नहीं यार। अपने हे मन काल हे हइन हो, देख अपने ले। मनसेधू के बोला के डेटवा देखवाऊ तू कहीं ने। अब मनसेधू ही पता नहीं कहाँ है। बोलावत है हम, बोलाओ, बोलाओ, अच्छा घरवा। ओ बोला, देखा नहीं। घर में है ना? नहीं। एखे हम हे इधर दे तू हाथ जवन बा नरम करे बिदा। तो कहाँ हम हरकत है? हाँ, चलो चल अच्छा, ठीक है। दुइ ठे एक रात सेफ्टी ले जा, एखे बिचान एखे रह गवा। अब अपने ई लिपस्टिक लाई लेत है, इसे क्लिनिकल लाई लेत है। ये अपने मनसेधू देखा के डेट देखा। चमेली पूरा सुढ़ियान का थोड़ा खाली कर देही का? ये जौन बा लाई ले। यही जौन कहत हूँ ना। भाई, तार से ये कमात लाई ले। तू लेत ना ये, यही लाई ले। हाथ ना कमात हैं त सस्ता कई वाला ले, तोरे आदमी, हमार आदमी कमात है, हम अपन ई ना तोरे काम जाए दे। हम कमाई सामान लेबे, जाए दे। मतलब तो अब हमार भाई जरूरी बा, हम अपन हमार देखा, ऐसा करत जा। भरे जा। ऐसा करत जा, हमार पास। तोहे कहाँ घास चला गया, राई से हम गाई रहे, तब अपना लाई ले, देखो हम जाए, तब चलावा, चला जाई घास से। यह सभी बहिनी इतना सामान लाई ले बैठी हइन, केहू जनी नाई कहत हन कि हाँ, पैसा लइ जाई दे चुड़ियाइन के का कैसो सामान ढोए परी हइन। एहने बहुत पसंद बा, एहन चोरावन हमार चमेली ये पतरका। चमेली तो ओहो, ऐसे नहीं कहबो का, के तहार सामान चोरावत है? एक ब्लाउज में भरी ने, एक हम डेगे में है, चुराए हैं। का हमरे काम गड़बड़ाता है। चला हमार दे दे सामान, हम जाए, हमार पैसा। हम एक और डेगा लेहे ना, ये कैसे चुराए हैं? चमेली। का? ये फिर हम लोग ये कितने में देबू? 150 के लगावा ना। 150 के लगाऊ हो, कम ना करबू? अब भाई और कम चाहता है। आखिर देखा, 65 रुपया खवाई। तो 65 रुपया का तब का अपने कहा लेही का? देखू हमके जाटू जिन तू सभी। और कि जाट ले। हाँ भाई, देख, है, एक चूड़िया हम लगाई देबू ना। एक फूट गई बा है, तो ये देखा निकाल दे, हालांकि निकाल देत है। हाँ, निकाल दे। हे भगवान, डेट एक्सपायर बा का हो? हाँ, डेट एक्सपायर हो तो लिहू माती, उनका दे दू, वापस कर दू। एक्सपायर हो भैया, तो हमार धइ दे, हम ले जाबे, अपन फेंक देबे। 2026 चलता, लेकिन 2025 के डेट बा, हला हम ना चलो, धर हमार दौरी, हम ले जाब, अपन फेंक देबे। हला ही लेके होई तो ले जा, तू सभी लेके ना दे कि ऐसे बात करत रही हो। चूड़िया है। देख ले। नगद तो लागत है। अब इनकर सबको दुल्हा चला जाए ना, स्टोर में चला जाए, एको पैसा छोड़ी ना चुड़ियाइन से, हे चुड़ियाइन छोड़ दे, हो चुड़ियाइन छोड़ दे, चुड़ियाइन दौरी ढोवा ता, बतावा, अच्छा, घामे छाहे। चमेली, तू लेबू का एक दर्जन? तब ले, तोहे पसंद हो तो लइ ला दुनो दर्जन, तब हे भाई, हे देखा। ये चूड़िया बढ़िया लागत ना? हाँ, वो अच्छा चमेली लागत ना। खोल के देख ले, देख ले। बिगड़ जा, तू देख ला। ना, खोल के देख ले। बड़ा मस्त लागत हो। और ले ले, हाँ। ले ले। एक दर्जन तू ले ले वाला, एक दर्जन हम ले ली, उहो एक दर्जन तू, एक दर्जन हम। हाँ, ले ले, ले ले। चलो, ठीक। हला कंगन ना ले जाबू? कंगन बड़ा महंगा देता, तब का करबै लइके? चल, अच्छा, धर। भाई, एक ले आई पियर का वाला। दा, हमारा डब्बी डुब्बा जो ना रुपया दर्जन देबू? यही? ई 100 में बा। 100 रुपया दर्जन? हाँ, और का, ई चूड़ी जा देखा, चाहे जा स्टोर में पता लगाई ले। 50 में इनकर भाई हाई फाई धाम दाम रहत कुल। का करबा, लेके पड़बे करे, अपन गर्ज बा है। ले ले, बढ़िया लागत है, ले कुल ले ले ना, जा जब तू पहिर सकत हो ना। हाँ, हो सेट चाहे जवने पे पहिने। अच्छा। हम ले लेत है एक दर्जन, एक दर्जन तू ले ले। ले कुल ले जा, जा, जो ना लेबो तो हमार धर। इन्हें सब कितना बढ़िया बढ़िया हम देखाई देते, समझे में नहीं आवत है। इतना बढ़िया बढ़िया चूड़ी दिखत है। और का का लेहे हऊ? चल, एक ठे तू ले लू, एक ठे हम ले लिया। हाँ। लिपस्टिक उपिस्टिक ना लेत गाऊ? अब है दहर देखावत हो, दहर लिपस्टिक हाली हाली देखी हो, नहीं तो तब हो देख ले। दहर। या शीशा कंघी बा है, साबुदानी बा है। लाई ले, जौन तोहे लेके बा, लाई ले, पसंद बा। चलो, ठीक बा, तब ई टिकुली उकुली देखू हो पतरका? ई कै रुपया देबो? टिकुलिए ते 5 रुपया का ही लोकल हवे, ये जानू गई रहे उहाँ। चलो, ठीक, 5 रुपया। इलाहाबाद नाही गे जानू सौदा उठावे। चलो, ठीक। कुल बड़ी बड़ी टिकुली लेहे आइन हो। अब देखा कुला लेहे आए, जौन जौन ले खुलाई ले। ई बड़ा बढ़िया कंगनवा बा। यही देखो, चुड़िया हम ले लेते हैं। ले ले, 10 रुपया पत्ता। हाँ हो, चमेली। बड़ा बढ़िया कंगनवा बा है तो। बड़ा ना है, हरियर हरियर। और का, और का जाना तू? हाँ, ले ले, सावन आए तो सावन में पहनू। हाँ, अब सावन आवे वाला है, यही बा है। ले ले। और ना ले हरियर चूड़ी, चूड़ी। यही ले जाबू कि नाही? कहीं ना। ये कितने के देबू? यही? हाँ। हला, हम एक पत्ता बिंदी ले लेत हई। ई 300 के बा। जानू चमेली? तब? ए चुड़िया, 100 रुपया के ये ले लेत हई। ले ले। 100 रुपया के दे। हाँ। हे ले जाबू, हे। दहर, ई गजरा। कितने का गजरा? गजरा। जूरा उरा बना लेबो, अच्छा बियाह अच्छा, हाँ, शादी बियाह में। मस्त लागत है। हाँ, ई कितने का देबू? एक के लेना था, एक चला जाए। ई 25 रुपया का। 20 रुपया, 15 रुपया देबे कर। नाही। नाही का, 15 रुपया देबे। 15 रुपया, एकदम नाही। अब हे देखे, एक पाउडर ही लेहे है ई। देख ले जा, ओके तो फेल कर दे, देखा ओरिजिनल लेहे, देख ले जा। ई कितने के देबो? ओरिजिनल। एक ही लेहे है। चुराई ले का? का चमेली, ऐसे करबो? चुराई ले, जब जवना चाहता था, का चुराई ले। इतना बढ़िया बढ़िया जूरा, बक्कल, काजर, टिकुली, इन्हा सबके पसंद है। इनमें देखा तो जौन जौन लिपस्टिक। देखा जाओ, हमार सामान इतना जोर से बिड़ारत गई है ना, हम का बताई। हे ले जा, जाबू। ए चुड़ियाइन। आ? ए चुड़ियाइन, का? का गायब हो गया, पता न चले, अपन लायक देखत रहू सामान। अब भाई, यही ई खरीद दाम 200 के परा बा, खरीद दाम। चलो ठीक। देखी कपड़ा का कैसन होगा। देख ले, देख ले, तो एकदम जैसे मलाई, मलाई के दाई बा। आता, लेकिन बहुत महंगा बतावत हऊ। महंगा नहीं, इलाहाबाद से आई बा है, जाए थे सामान उठाई थे। दा हर देखी कितने के देत हऊ? आ? तोहरे नाप ला बा है। हमरे होई जाए। आ? हाँ, हमरे होई जाए। देखा। कई नंबर हवे? 40 नंबर ना? 40 नंबर हो, चमेली। 40 नंबर हो। बड़ा ना होई तोहरे? नहीं, हमरे नहीं, बड़ा ना होए, बढ़िया होए, तब के लई ले। चलो, एकर बरसाती उरसाती? बरसतिया ही रहो, गहकी ऐसे देखी ना, यही लिपस्टिक ले लीजिए, बहुत फिट बा है। पता नहीं बरसतिया कहाँ कई देत हैं। ई कितने के देबू हो चुड़ियाइन? हाँ? ई लिपस्टिक कितने के देबू? ई और का का लिपस्टिक? ले हो बहिनी? देखाओ ना, ये चुड़ियाइन 80 रुपया का। जौन बा, ये मन का ले हो, चुराई देख ला, का चोरा है। ई तोहई सब लाबा काम। हाँ? ई तोहई सब लाबा है। अच्छा, ई सेफ्टी लेजर और लाइक चली है चुड़ियाइन। सेफ्टी लेजर ले है। चमेली। ऐसे बढ़िया तू दुकान पे चली जा, बढ़िया बढ़िया सामान लेके चले, देखो लोकल में के लेके आई। अरे हाँ, बढ़िया का ले है इनका मतलब है। सुना? बढ़िया बढ़िया सामान लेके चली जा। ई ना, आदमी के लिए आए के तब का चुड़ियाइन के लगे बैठी है जा। जाती हमेशा जाती बाजार। कुल का होई गया? समनवा है या बाहर, हाँ? बाहर देख तू कस ना है। जौन जौन है या बाहर आखिर समनवा नहीं देखत हऊ का? कतो का चुराई लेके है क्या तोहार? एकर सामान कुल 1000 भवा बा है। 1000 एकर तोहार कितना भवा हो? देखी। एकर डब्बा दा। देख तू अपन सामान चिकन कइ ले तू कस ना। दा एकर डब्बा दा, जौन लेत गऊ ले। चुड़ियाइन हम चुराए नहीं है। आ? हाँ। ना चला, यह चाहबे करे चुरा दे, डब्बा पर लगाई हम। हम ऐसा नहीं है, ला चुड़िया है, ना ले जाए दे हम। ना लेबू। पैसा हमरे यहाँ समझ नहीं आते। देखो, यार, लाई, लाई नहीं लेत हई ये। या देखा चुड़ियाइन हम जौन ले या सामने रखे है। आ सामने रखे हैं। तो हम या सामने रखे का, कतौ चुराई ली है क्या? दहर, हे दे, दे। कैसन कहत हऊ? हे दे ढक्कनवा हमार दे। हला, ला कुल पैसा जोड़ा हमार ते। हम इनकर 1000 देखा ना, 1000 कर कुल पैसा जोड़ा। एकर पैसा एकर हम ना, थोड़ा उसमें मार दे है, जानू कि नहीं? ब्लाउजवा चेक करें इनका, ब्लाउजवा। हाँ। ब्लाउज देख, तू कस नहीं? या देख ले, का ले नहीं, देख ले। ब्लाउज कुल चेक कर ले, देख ले। हाँ, देख, तू कस नहीं? अब हम देखब, जब हम देखब, हमार शक्का होता है। अब आप पैसा मार देते, उठा दे। बैठा, सुना, बैठा, ए, सुना, हम तो पैसा ए, चमेली। ए, चलबो कराई घास हो। चमेली आऊ, बैठबू? चला, घास आओ, चली। चला, हम पैसा मार, पहले चमेली आवा। ए दीदी, हाँ? चुड़ियाइन। हाँ? चुराइन तो भगिन चमेली। सही में? आय मोरी माई रे, ये सभी हमार सामान ऐसन चोराए लेत हैं कि हम का, चुड़ियाइन देखा, ऐसे उठाइन, ऐसे जब ब्लाउज में डालिन है, लिपस्टिक रहा और कुछ रहा। बतावा बहिनी, तो भागे घासे। हम ध्यान से चलो, यानी बिना आऊ ना। उठाए ना, झट से ब्लाउज में डाल हमार पैसा ताजा देबू कि मरबू मोबाइल से? चला, मोबाइल से मार देता। चला, हमार दा, हमारे ढक्कन देता नहीं, हम बताओ, वहाँ दाई आउब तब। ये चुड़ियाइन, चट्टी उट्टी ना, ये कुल सामान लेके बैठी है। चल, अच्छा, हमार उठावा, इनके हम बताओ, वहाँ दाई जा। तबे देखा चमेली कैसन भगी ना। तबे हम पकड़ा थे, बोलावा सक्का, हमें भा मन पता है, नहीं सकी बोलाए करके ब्लाउजवा चेक कर तू। हाँ? ब्लाउजवा में बोलावत है, पता नहीं घासे गायन कि घरे हैं। चलो, उनके घर चली गा लिया, एक तो है। घर में? हाँ। का चुड़ियाइन? ओ, कहत हऊ, बरबरात हऊ। पैसा लगाओ कि नहीं हमरे उठा में, मोबाइल में? नहीं लगाए बाबा, हम कहाँ जाई लगाई हम चेक करी? चुड़ियाइन, अच्छा, उनके ब्लाउजवा चेक करल, चुराए हैं का सामान? ना, अब तो हमके दो दे परी हैं। कुछ ना चुराए है, हम आपन गए सामान लेके आए, हमके कहा था घासे चले इधर, सामान वामान लाई है, हम कहा कैसन मोर झुराए हैं? हम का मोबाइल से पैसा डाल दे भाई। अपने आँखी देखा चुराए के हम भरत रहे चेक करी का, हम चेक करी का हम चेक कर ले, हम कुछ नहीं ले जाइए ना, चुड़ियाइन, तू चेक कई करा इनका, तू चेक करा इनका। हम चेक कई करब। ये बहुत जबरी बतियात ही। अच्छा, बताओ हमार टुपुर टुपुर बहुत बोलत ही। जैसे तू टुकुर टुकुर बोल, तो अच्छा तुम्हारा जवन बात नहीं, हम चेक करबै। पतरकी बहुत चट्टी ए चुड़ियाइन, हम चट्टी नहीं हो। हम चेक करबै, हम चेक कर ले, चेक कर ले। देख ला, अच्छा, कुछ हमें बहुत साम पाखी है ना। सामने तहार सामान रख। ए मोरी माई रे, हे हमार केले चारवा। देखो ना, और देखी, देखो अब भाई साम पाखी भाई, और देखी कुछ ले नाहीं ले आए। का चुरिया है? देखा ना, देखू, कितना तोहार बात, चमेली। तोहार बात सच होई गे ना? हाँ। ना? पाखी है ने। साम पाखी हैं, बतावा, हमार ऐसा ऐसा सामान चुराई लेत हैं। तो तोहरा समझ में आए। हाँ। हम तोहे बचावत रखे, चाहे तो का बताए। बतावा बहिनी, कैसे हम चुराए हऊ? कैसे हम ग्राहकिन के विश्वास कर सकी, तो बतावा। हमके पकड़वाई दे ना, और इन्हू के पकड़ाई दे, तब का कहबू? ओ बहुत सही बनी है ना। ओहो पतरका, तुम उतना ले हऊ। हम पकड़ाई दे। हो। और देख ले, यह दे। अरे पतरका, ई का करे हऊ तू बहिनी, दुनो जनी हमार तो मारू नाश कर देत हऊ। ए दीदी, हम चुराए ना रही, यहीं रखी। हम ना रखे रहे हो इनकरे आगे, हम अच्छा इनकरे आगे का करे हम रखे, अच्छा कब हम रखे इनकरे आगे, तू ये बतावा। चला, हमार सामान मिल गया, हम एक दिन नहीं रखी ना, सोची हम जाए लगे। हम एक दिन आउब ना, दुनो जनी कैसन काम करबू ता? नहीं आउब, जवन बहाई। आउब, कतौ के ब्लाउजन चोरावत, कतौ के पछवाड़ा ओरी चोरावत है, हाँ? हाँ, उ आई हऊ जवन चमेली बड़ी उठान भाई। बतावा। चला हमार उठावा, हम जाई। पैसा वैसा देबै ने। चुराए रे। मोबाइल पैसा मार दे, उठा मार दे, नहीं। हमारे पैसा दो, पतरका दे ही पैसा। गूगल पैसा दे दे। गूगल में का दे पैसा? हमारे पैसा, हमारे मोबाइल में पैसा सुना? मार दू तू। चला अच्छा दे दे, तो बाद में हमार पैसा दे दू, उधारी रहे। एको ना दे पैसा। हे देखा वो। हाँ। हमरे यहाँ से पतरका। चाउर खटत रह जात तब नहीं कहा पैसा। हे देखा वो कहिया। ए पतरका उठावा, ए पतरका उठावा। तो गाँव का तो चाउर का तो नीमक घटा रहे, दौड़ी अबू हमरे यहाँ। चलो उठावा। चमेली, 10 चमेली। उठावा, एने भैया झगड़ा करी, चोटनी हुआ है ना। हाँ, हमार तो मार के नाश कर दी। कहिया अरे तो हम मांग रही हैं। नहीं, चलो उठावा। पहुंची रहत हो, बिसल जब का हमार जब तब आवे यही करते हैं। हाँ। बतावा, हम आपन चूड़ी बेच बेच आपन बिटिया बेटवा परानी परिवार चलावत है यहाँ। बतावा, हमें का परी रहे, हमार आदमी कमात धमात होते त हम चूड़ी बेची चमेली ऐसन है ना, हम वहाँ बैठी रही चुप मार के अपने घरे दुआरे, गोड़ हाथ पिरात है।